ए झिनका, झिनका रे। का बाबू? काहे पढ़े नाहीं गए रे? साइकिल नाहीं बा, कैसे जाई पढ़े? हम करती साइकिल लियो तब जाब। अरे 13 जने हो तो आखिर केका केका करती साइकिल लेके आई? मैं हमार कौन गलती? अच्छा चल, हम तोका खरती लाई दीत है। साइकिल लेके आइबो तब जाब। अच्छा तू तैयार रहो, अब जात है, एक जने कहे आई और मिल जाई, ये पर साइकिलिया लेके आई, हम दे दिए। हाँ, साइकिल लेकिन पढ़े में कमी ना रखो। नहीं तो हम जाब ना, साइकिल दही तब जाब। और पूरा पन्ना पढ़ के आवा करो। साइकिलिया मंगाओ तब तो पूरा पढ़ के आई। हाँ, तो पूरा पन्नवा पढ़ के आओ। ठीक बा, जाओ। हाँ। जाओ लेके साइकिलिया आए। ठीक बा, ठीक बा। ए झिनका, झिनका रे। हाँ बाबू। हले साइकिलिया ले आन। साइकिलिया ले आए। हाँ, साइकिलिया ले आन। हले, हले भैया। ई साइकिल हम नाहीं लिया। ई का है? ई लेडीज साइकिल हम नाहीं चाही, हम एका लइके नाहीं जाब। का होई गे माँ? ओहो बाबू, ई बताओ, बराते जाब कि बराती आई? अरे, तो मतलब बा, चला हुई तो मतलब बा। नाहीं, हम लेडीज साइकिल लइके नाहीं जाब पढ़े। अब एको वापस करी? वापस कई के आओ। चलो, कोनो बात ना है, हम एको वापस कई के दूसरा। जाओ, लइके अइबो तब जा। ए झिनका। हाँ बाबू। हले आ, हले साइकिल ले, हले आ। आयो? हले ले जा, ले जा। यह साइकिल लेके आयो है? का भाई, भाई माँ, दो ठो पहिया बा, ऊपर से एक बीच में यही चलावे वाला बा। आखिर कौन पुरान साइकिल लेके आयो है? अरे, एकला आगे भूत देत हो हम्मे। हम ऐसे नाहीं जा पढ़े वढ़े। तब इतना कुल मूर्छा लाग बा, हम तो जानी गयो, ओका फेर के नईकी बड़की लइके अइबो, तो एका गयो पुरान केकर मांग के लइके आयो है? मांग के लाए, पैसा दे के लाए ना है। कबाड़वा में से लाए है? कबाड़ हम ना, वहाँ से एजेंसिया पर से लाओ। हम ना लेके जाओ, एका फेर के आओ, हम नई साइकिल लिए तब जाब, नहीं हम जाब, अब नहीं। एक लागे ना भैया, भूजो ना ततारो, 13 जने हम नई साइकिल लिए तब जाब। जाब ही तो कुल मिला देखिए तो बेइज्जती नहीं होई। अरे तो इज्जतिया कितना बा ससुर? तो हमार बेइज्जती होई, तोहार नहीं होई। अरे वो तो होबे करी। तो हम लइके जाब नहीं पुरान साइकिल। ये कहीं अपना आए है पढ़े का बोलते बिना डेंट पेंट तो साइकिल आए है पुरान। वही कुल लड़के हंसी हम लइके आओ। नहीं लइके आओ तो सब जाओ। लागे ततार, लागे ततारत हो तू। तो हम चाहे जो हम जाब नहीं, का लइके जाबो फेर के अइबो तब। जाई बाबू, अरे ये ससुर लोग जौन है, पैदा का भा है, मारे हम मने चापर कइ दिया था हम, मारे हम बर्बाद करता हम। सारे करती हर सौ दम साइकिल ये बदले के परत है। वह दिन का सारे एक ठो साइकिल हरवाई। ए झिनका। हाँ बाबू। अरे साइकिल ले, अरे लेके जा, आओ, जा, आज पढ़ के आए पूरा। हाँ, लायो तो नहीं की साइकिल यार। देख, अब बस बच्चवा के लाई। अब हम जा पढ़े। तो जा बस बस्ता लेके आ ना। ए पीछे धइले हो, बैठ के जा, आराम से जाए भैया। ठीक बा। अरे घुमाए दीत बा हम। और ध्यान से पढ़ो, पूरा पढ़ो। ठीक। हाँ, जितना पढ़ेगा है उतना पूरा पढ़ो। लेओ, लेओ, जाओ बच्चा, जाओ। लाए बाबू, नई साइकिल लेके आया। हाँ, तो नई है, और पढ़ के आयो ठीक ठाक से। ठीक बा। हाँ भैया, हम जात है तनका कोयर भूसा करी। ए, यही मार, यही मार। है, ऐसा नहीं है, का मारा? कौने का है? बहरवा। नहीं, यही मारे दियो। बहरवा मारे दियो यार, अंदरवा नकिया वाला लग जाई। ए, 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 ए। का? वरना पैसवा जीत के लेके चला गए रहे हो, आज कहाँ जात हो? जात है पढ़े, हमरे बाबू साइकिल लेके ले आई है, देखो ओकरे बाद कापी किताब लाए। जात है पढ़े। नहीं, हम आस्की नहीं खा। नहीं, हमरे बाबू बोली हमको, नहीं, हम आस्की नहीं खा, आस्की नहीं खा। नहीं, गुच्ची हम नहीं खा। जीत के लेके चला गए। गुच्ची कह दिया नहीं खेला। हम धकेल के का बोलत बा, हथवा गोड़ा ठीक है, अब नहीं खेलबो। नहीं, हम खेलबे नहीं करब। जबरदस्ती खेलैबो। ए, चल खेला जाए। नहीं, हम नहीं। चल खेला जाए यार। अरे हम लाए हैं, दादा हमरे दिए रहे तेल, डीजल ले आओ। हाँ। और धरे है। और चल खेला जाए। हमरे बाबू बोली है, हम नहीं। ये देखो, गोड़ा टूट गया, अब दिमाग ज्यादा खराब करबो। चल खेला जो, अन्ना जीत के तो चला गए। हमारे खेले के मन नहीं जा भैया, जाने हो। अरे, चल, चल, लुकवाए दी थोड़ी ना। अब लुकवाए दी जाए साइकिल के लिए। हाँ, हाँ, हाँ। चल। लेकिन हमरे बाबू कहूँ आई गए तो? आज ये नहीं करी है। मैं लुकवाए देंगे साइकिल ये। आज ये मार खाए ले हो क्या? हाँ। पढ़े जात रहो। ला, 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 एक के दान खेला। हाँ, हाँ, चल, चल, चल। चल, मिला पैसा, मिला, मिला, मिला। हाँ। हमरे दादा जी, बाबू दिहे रही, का बोलते, जाए कुछ खाए लिहो। चल, चल, चल। हाँ, चल, डाल ला। हाँ हो, धनिया नप्पो। तोसे अग्गी है। हाँ भैया, हम दुग्गा है। हम नापा। दुग्गा हम है। हम अग्गी, हम दुग्गा है। नापा। एक जने का है पढ़े, जाए तनका घास भूसा ले आई। हाँ, तो अग्गा है। अरे सारे, ए, तू भसका ए, अरे, ये का करते रे? हाँ? ये का करते थे? तोका पढ़ाई खातिर हम कुल व्यवस्था कइ के दिहन, नई साइकिल ला दिहन, तो सारे तो ये गुच्ची खेले आए हैं। हम नाहीं खेलत रहे, जबरदस्ती ये सब खिलावत है। अरे सारे, जब पेटवा भरा बा तो काहे तो सारे दूसर खाना खाबे रे? जबरदस्ती नहीं, अपने खेले आए हो। ज्यादा हमरे गए घास काटे, चलो खेल लिया जाए। हम नहीं कहन है। ये कहे नहीं कहे, अच्छा रुक जा, तोरी ऐसी तैसी करो। ए दादा, हमरे रुक जा तो। घास काटे, चलो खेल लिया। नहीं बाबू, हम नहीं कहन है। मारब चारों जने बाहर आ जाओ। भाग जाओ यहाँ से। और मैं इनका थोड़े बिगाड़ और थोड़े सब वो। तो सारे, उठा साइकिल, उठा साइकिल, उठा साइकिल। और तो, तुम्हारे सब भाग जाओ, हमारे नजर से दूरे रहो। तुम्हारे सब आओ, गुच्ची खिलाओ तुम्हारे लड़का का। उठा सारे साइकिल तो जा, जा जल्दी, जा पढ़ के आ। अगर सारे कह रहे पढ़ के आए, लेकिन तो भाई अब तक सारे कौन मेर मारी रे? हाँ? ए, अच्छा है? तोहरे सब जौन है, तोहरे सबके घरे आज ओरहन पहुँची। तोहरे सबके घरे आज ओरहन पहुँची। तो सर, जब पूरा पढ़ के आए, जा, जा नहीं मार, मार, फाट जाई बकरिया। भाग। हम तो कहन जाई घास काट लाए हो, ये गए हैं वो गुच्ची खेलता है। बताओ ये।